तो साथियों नमस्कार, ये शायद मौका पर हम AKBK filling station में लैंड कर रहे हैं और ये हमारे चाचा श्री संजय सिंह, जो किसी परिचय के मोहताज नहीं हैं। तो हमार कहे के मतलब ये है कि काका के हमरे लगे मतलब बांसे के कोठ पूरा बेचत हैं। कै कोठी काका? दुई। दुई कोठी भैया, पूरा बांसे के कोठ बिकात ही, भगला पे है। बाकी बांस आओ देख लियो का, पूरा कोठ खरीद के खोदा ले जाओ। और बाकी काका का एक ठौरे सवाल ये है कि सांप और बीछी का अगर लड़ाई हो जाए तो वोमहन जीते के, है नहीं? सवाल काका का भैया यह है कि सांप और बीछी का अगर लड़ाई हो जाए तो वोमहन के जीते, यहका जरूर बताओ। लेकिन बांस का जहका काम होए ते संपर्क किहो भैया हमसे, लइ जाओ बांस, खूब खोद के गाड़ो, थूनी, थाम, छपरा सब रेडी रखो। बाकी न चाचा का जनते हो, नाम नाई ब्रांड हैं। हाँ, दत्त नगर, संजय सिंह।